बड़की बुआ, एक ठो साड़ी, साया, ब्लाउज और एक ठो सोने के अंगूठी हमरे लड़िका के बियाहे के खुशी मा लियो, एका स्वीकार करो। अरे जाओ दुलहिन, तोहरो सब जनी का जनी काव परेशान हुअत हू, हमरे सब जनी इहै कुल लिए आए हई। एका हमरो सब जानित है बुआ कि कुछ लिए नाहीं आए हू, बड़े शौक से आए हू बियाहे महिया, लेकिन हमरो सबका खुशी है बुआ, तो हमरो सब अपने खुशी से दीत है, तो लियो, लइ लियो बुआ। जब एतना खुशी से दियत हू तो लइ लेइत हई, लेकिन ई कुल हमें अच्छा नाहीं लागत बा। और छोटकी बुआ, ई आपके लिए है जौन हमरे हथवा महिया है। ई सड़ियो एक्के है, खाली कलरवा अलग है और सेम सेम है, और अंगूठियो एक्के हुए, वजनो वैसे बाटे। अरे नाहीं ललका दुलहिन, हम्मे नाहीं देबू तब्बो चले। हमरे देवरान जेठान महिया बाटा नाहीं बाय। हमरे देवरान जेठान मिली जुलि के रहित है, दुनो जनी मिल जुलि के पहिनित ओढ़ित है। बुआ, हमरे लड़िका के बियाहे महिया एतना ठुमका लगाए हू, एतना नाचे हू तोरे सब जनी, तो हमरे सबका एतनो फर्ज नाहीं बनत दिए कहिया। और एका तो हम जनते हन बुआ, तोरे देवरान जेठान महिया बाटा नाहीं है, तोरे देवरान जेठान मिलके हंसी खुशी से रहत हू। देखा घर लुटना लोग के कैसे नाना करत ही, देखावा करत ही, देखावा कि हमें कुछ नहीं चाही। एन्हे मोटका भैंसे हथिया देखा, ई सोने क अंगूठी देत ही, सोने क। मने एतना महंग सोने क अंगूठी है, एन्हे सोना दिए के चाहत रहा। अरे हम अपने बेटवा के बियाह किहन तो सोने क अंगूठी नाहीं दिहन, ये अपने बेटवा के बियाह करत ही तो सोने क अंगूठी देत ही। अरे कौनो जरूरी रहा सोने क अंगूठी दिए का? पातर छीतर पायल दे देती चांदी का, लेकिन का करें, बेटवा हमार कमाई कमाई लायक देता है, मलकिन भई ही तो घर लुटावत ही, घर लुटना लोग। लेकिन जाए दे इन्हें सबका, ई बेईमानो के बिटिये, तब अब्बे तोहार हम बताइत है। माई लोग, घर फूक तमाशा किहे ही सब जनी। अरे दादा रे दादा, हे देखो, केतना सर सामान सब जनी देत ही, फल फलूट, मर मिठाई, साड़ी, कपड़ा लत्ता, दादा, सारा धना लुटाए देत ही घरा के। भतार काटिन बपई, कुछ नाहीं छोड़िहैं। कौनो जरूरी रहा इन्हें सबका एतना फल फलूट, मर मिठाई दिए का? अरे हमरे बिटिया रही, वह सब जनी खाती पीती, हमरे नाती सोना ऐसे रहे, उनके सब जनी खाते, इन्हें सब जनी का दिए बिना कौन जरूरी रहा? लेकिन के इन्हें सबका माई लोग का समझावे? रुकी रहो ई मोटको, अब्बे तोहार हम बताइत है। हे देखो दादा, इनके सब जनी तो वहरिया भिजी हैं, ई फला का टोकरिया लाओ, हम तरही से खसकाए लेई तो। अरे राम रे राम, बड़ा गढ़ू बाई, कम से कम ही 10-12 किलो बाय। सही मा ई मोटकी घरा फूकन लपटियाए गे बाय। अरे बाप रे बाप, एका कैसो भी कइके उठाए लिहन, अब धीरे से लइके सरक जाई एका। अरे हे अम्मा हे, कहाँ जाती है हो? अरे दादा, ई घुघुटहिया हमें देख लिहिस का? का रे ललकी, वही मिठइया के डिब्बौ लगा हम फला फलूट के टोकरिया धरे रहेन, उ नाहीं देखात बा। अरे बड़की जीजी, थोरे देर हम ना आए होते नी, तो तोरे फला फलूटो के टोकरिया चला गए होत, लेकिन अबहीं यहीं बाटे, वह दे बूढ़ा के हथवा महिया। हम निचवा धरे रहेन तो बूढ़ा के हथवा में कैसे चला गए? बड़की जीजी, बूढ़ा का दतिया नाहीं जनतियो? अब बूढ़ा के और बूढ़ा के दोनों बिटियवन के अगवा क चिजिया पिछवा करत ही पिछवा। अब बूढ़ा कहिया हमरे नाहीं देखी जात रहा कि दोनों बुआ कहिया कैसे दे लइके सब जनी हंसी खुशी से विदाई करत ही। तो यही मारा ई टोकरिया लइके बूढ़ा धीरे से खसकती रही हमरे जान। का जनी कैसे कुल दखिनहिया भतार काटी जान जात है, हमरे समझ में नाहीं आवत। अरे हमें तो शक होत है ई कि एकर माई पंडिते के लगे गए रही, पंडिते के। ई अपने असली बाप के बिटिया नाहीं हुए, पंडिते के, पंडिते के हुए। देखो ई कैसे सबके सामने ई कहि दीस, अब सबका हम कौन जवाब देई? कहो अम्मा, तू फला फलूटो टोकरिया सरकावती रही हो? कहो भौजी, ई कुल करे बिना तुहे कौन जरूरी रहा? अरे कह देतू कि हमार दिए क मन नाहीं बा, तो हमरे सब जनी न लइके जाइत। हमरे सब जनी का कौनो कमी थोड़ो बाटे। ई कुल तू का करे करती करे लागी बड़की भौजी? भले भौजी हमार बुढ़वा बुढ़ाई गे बाई, लेकिन कौनो चीज के कमी राखत नाहीं। जाहो चीज घर मा लाए लाए धरत है, ऐसे फल फलूट हमरे सड़ जात है, घूरे में बहाई जात है। एतना दलिद्दरिन तू हमरे सबका समझत हो? हमरे सब जनी कुछ नाहीं लइके जाब, आपन लइ जाओ, धरो उठाओ। आही, ई हमार बुढ़िया केतरा हमरे बोअन कहिया सतावत है, केतरा परेशान करत है। आखिर महिया बियाहे गौने महिया इहे कुल तो सब दियत है। पहले जमाना में रहा ढूढ़ी बतासा खाजा चलत रहा, लेकिन अब उ कुल केउ नाहीं देत। फल फूल पर मिठाई कपड़ा लत्ता इहे कुल दियत है, तो इहे कुल हम दियत रहेन। तो बूढ़ा कहिया कौन जरूरी रहा ई सब करे कहिया, हमरे दोनों बुआ कहिया एतना परेशान करे बिना। अम्मा, ई कुल तू ठीक नाहीं करत हिउ। तहार आदत हमें पसंद नाहीं है। जैसे तू अपना हयू, वैसे तहार दोनों बिटिये बाटी। तोहरा एकदम ढाठी सीखे बाटी। ई कुल तू नीक नाहीं करत हिउ अम्मा। अरे, अरे, तोहरे सब जनी हमें गलत समझत हिउ, लेकिन हम गलत नाहीं हन। अरे, ई तो हम देखत रहन टोकरिया मा, काव धरा बा, काव नाहीं बा, कौनो चीज के कम वम होए, तो और धराई देई। अरे बूढ़ा, केउ चोरी करत है ई, तो ई थोड़ा कहत है कि हम चोरी करे हन। पकड़ गए पर सब नाहीं कहत है। अरे उ तो तू उठाई के धीरे से लइके सरकती रहिउ, उ तो हम देख लिहन, तो पकड़ गइउ, अब तो बात ही बनावत हिउ। अरे हम तोरे रग रग से वाकिफ हन बूढ़ा, हमें सब पता है। हे घुघुटहिया भतार काटो बेईमानो क बिटिया, हम कब चोरी करत रहन, जौन तू हमें देख लिहू है? हम तुसे कहित है कि हम उठाए के देखत रहन कौन कम बा, कौन बेसी बा, ला वो उठराए देई, तू हमें चोरी करत देखिउ है? अरे जाए दे छोटकी दुलहिनिया, का पता भौजी सहिए कहत हुए कि देखत रहन कम हुए तो और धराई देई, काहे बाती का बतंगड़ बनाए हउ? हाँ बुआ, अइसने बाती है, बूढ़ा देखती रहिन कि कम वम हुए तो और धराई देई, तो हाँ बूढ़ा देखियो, कम वम हुए तो फल फ्रूटवा और धई देई। मोटका भैंसियो हथियो, घर दुआरवा लिख दियो, कम तो नाई बे, कम तो नाई बे। का जनी का इन्हन दूनो भतार काटी नंदिया हमारे इन्हन कहिया कहे रहती कि हरदम इनके आगे पीछे लाग रहती, लोनवा जान परत है देहे रहती। बतायु नाई बूढ़ा काव कम बाटे, देखात नाई बे तोहरे? देखात बा घुघुटाहा भतार काटो, कुछ नाई कम बा, कुल ठीक बाटे। तब ठीक बा, धई दियो फलक टोकरिया, नाई गढ़ुआई जाबू, काव लइके खड़ी बाटी ओका? दखिनहिया तो बूढ़ा के पीछे परि गए। आज तो मजा आइ गए, बूढ़े मुँहे देखे लायक है। अरे बाप रे बाप, लाओ टोकरिया अब नीचे धइ दी, एकदम साफे साफ हम बच गएन। और तो ई घुघुटहिया भतार काटी हमरे पीछे परि गए रही, सबके सामने हमार करनिया उतारे मा। ए मोटका दुलहिन, ई फला फलूटवा, ई मिठइया उठइया हम लइके जाब ना। बूढ़ पुरनिया मनई ही, केतना गठरी मुठरी हम समार के लइके जाब। राही महिया फूट उटी जाए, आपन यहीं दे दियो, सब खाए पी लिए। हाँ हो मोटका दुलहिन, दे देबो हियाँ तोरे सब भई नंदी नंदा सब खाए पी लिहे, तनका चेताई जइहें, कमजोर हई, आ हम हुआँ लइ जाके का करब, हमरे तो हुआँ सब कुछ हइये बा। मने तोरे दूनो जनी हमें शर्मिंदा करे दू, शर्मिंदा कि हम नाई लइके जाब, हम नाई लइके जाब। अरे हम कहित भई कि हम देखत रहन काव कम बा, काव ज्यादा बाटे, तो तोरे सब जनी सोचत हो कि सही सरकावत रही है। अरे नाही भौजी, हम नाई लइके जाब, आपन रहे हियाँ दे दू, सब खाए पी ले, हम का करब हुआँ लइ जाए के? आग लगाए दू, चाहे अब माई भखरे महिया डार दू। तोरे सबके नेवरता हमरे मोटका कुल निकारे बाटी, बांधे ही गठरी मुठरी, तो का लइके जाओ। हे भौजी, दियत हो कि धमकावत हो तू? चाहे जवन समझो। अरे नाही बुआ, एतना शौक से हमरे सब जनी तुहैं देइत है, तो एका लइके जाओ। अरे अपना खाई पियो, एकरे बाद महिया टोला मोहल्ला महिया दे दिहु सबका बुआ। जब एतना खुशी से दियत हो दुलहिन, तो लइके जा, एका बुरा न मानो तू। बुआ हो, फलो फलूट धइ दिहे है, मिठाइयो धइ दिहे बाटेन, और तोरे सबका खातिर राही के खाना धइ देहेन, आमे क अचार धइ देहेन, भरुआ मिर्चा धइ देहेन, सिरका धइ देहेन, कुल सामान तोरे सबका गठरी मुठरी अच्छे से बांध देहेन बुआ। अरे जाओ दुलहिन, दुइये घंटा का रास्ता बा, खाना वाना का करे बान्हे लाग्यू, रहियम के खाना खाए लागे। अरे बुआ, महा परेशान हुए वाला कौन बात बा? भूख लागे तोरे सबके रहिया महिया तो खाए लियो, नहीं घरे लेहे जाओ। यह से थकी मानी जाबू तो गरा जुरते बनावे लगबू। चार परिवार है, सब आराम से खाए लियो। का करे बनैबू चनैबू, परेशान होबू झूठे बुआ। हाँ मोटका दुलहिन, नीक किहू बांध दिहू। एतनी दूर से थकी मानी जाब रही हम, बसा असम चक्करो आवत है तो जुरते बनैबे करित। अब बांध दे बाटे तो चारे परिवार बैठ के आराम से खाए पी लीन जाए। होई गए मोटकी बुआ के कुल तर तैयारी? हाँ, होई गए है चिंकी पापा बुआ के कुल तर तैयारी। तब होई गए है कुल तर तैयारी मोटका, तो सर सामान लेके आओ, टेम्पुआ पहिए लाद दी और ले जाई दोनों बुआ कहिया छोड़ी आई। हाँ चिंकी बप्पा, ले जाओ दोनों बुआ लोग कहिया सौकेरे छोड़ी आओ। हाँ तब ठीक बाटे, कुल सर सामान धीरे धीरे बहरवा लेके आओ, तब तक जाई हम टेम्पुआ लेके आई। चलो चिंकी बप्पा, आइत है। चलित है बुआ बहरवा, चलबू? हाँ ठीक है मोटका दुलहिन, चलित है बहरवा। जौने चले जल्दी से सौकेरे हमें छोड़ी आवे, नहीं रात होई जाए हुआँ, हमरे खिया तो रुकिहैं नहीं। अरे चलो बहिनी, ठीक भय, बढ़िया भय कि जल्दी दोनों भतार काटिन हियाँ से जाए। इन्हन दोनों भतार काटिन हियाँ रहती ना, तो हमरे तीनों पतोहियन कहिया भड़कौती और हमरे माई धियो के पीछे पड़ी रहती, ये सुख से रहे न देती। अच्छा भय कि ये सब जनी जल्दी डोलती ही, डोले दादा, ऐसे घर हमार खाली हुए। चलो दोनों जनी, तोरे दोनों जनी कहिया टेम्पुआ महिया बैठाए देई। अरे भौजी, कौनो गौने दुलहिन होई हम, जौन हमें हाथ पकड़ के टेम्पुआ महिया बैठाए देबू? आज तो हमरे भौजी के खुशी का ठिकाना नहीं है कि आज तो भल हमरे दोनों नंदिया जात ही हमार घर खाली भय। बूढ़ा हमार रही, वहू हमरे बारे में हरदम गलते सोचत रही। अब बूढ़ा के बिटिया तोहरे दुइ जनी हो, तोहरे दुइ जनी हरदम हमरे बारे में ही गलते सोचत हो। ये महा सोचे वाली कौन बात है भौजी? या का तू चाहती न हो कि हमरे सब जनी डोली जाई? अरे जब से हमरे सब जनी आए तब से हमरे सब जनी कहिया यह पूछे तू कब जाबू, कब जाबू, एकदम से कचवा के धई देहे बाटू। सुख से रहे खाए नहीं देतू, जौन कौनो चीज होत है बस वही अपने बिटियन के, नंदिन के बारे में ही तू कबो सोचबे नहीं किहू कि दुइ ठो हमरो नंदी आए बाटी, तो एनहू कहिया चाय पानी पूछ ली। बस खाली कब जाबू, कब जाबू, यह लगाए रहत ही हरदम।